दादा रे दादा, हमार जिंदगी बर्बाद होइ गवा, हैं? हाय रे बपई, ये मुँह चिदोरे ना जानी कहाँ यार पनही घत घूमा करत है। ब्याहे के पहिले कहत रहे, "हे छोटका, छोटका, तू तो हमार जान ही हो, तू हमार पर इनका हैया पकड़े।" अब लाए, अब छोटका ही गर्मी में यहाँ सड़े, ना एसी, ना कूलर, ई जान पते भिखमंगा ही लाए, हमार बाप महतारी बियाह कर दी। अब बहिरे जात है तो यह लंबा लंबा हुआ गोंडा चौराहे जात है तो लंबा लंबा छोड़त है कि हमार मेहररुआ यस है, हम यस है, घर यस है, दुनिया का बवाल। हाय रे हमार बपई। अरे मन लहरी ऐसा जीवन खराब किहो, मन लहरी। अरे कमलेश भैया, जय राम। जय राम भैया, जय राम। संदीप, का हाल है? बस ठीक है, अपने बताओ। अरे अब हमारो ठीक है, और का? अरे जइये तोहार शादी ब्याह भवा है भैया, घर से बहिरे निकलत ना हो, का बात है, खूब निखरे आवत हो। नहीं, निखरा तो हम बहुते हैं। घर से बहुत कोशिश करी थे कि निकल आई, लेकिन हमार मेहररुआ, अच्छा, वो नाई निकसे देती भैया। बिना घरे में रहत हुए। कहा थे कि तू चाहे जवन हुए, तू यही घरे में खाओ, यही घरे में नहाओ और घरे में रहो हमरे आँखी के सामने। तो का करी भाई, चाहती है, ज्यादा चाहती, बहुत मुहाती अम्मा है। वही वैसे जहाँ बनाए ले तो का बात है। अरे अब का बताई भैया, और बताओ, ठीक है? बस ठीक है, पेटवा वटवा यार। तोरे मेहररुआ छोड़ तहरे निकल आवत है। नहीं, हमार पेटवा निकसे तो तब खाई पीते तो मेहररुआ निकसी जब भगवान चाहिए तब। अरे, अरे, ये तो कुछ पार्टी उर्टी देबो, बिहाव बा, जब से कुछ खवाए पियाए ना है। अरे अब काव कहियो, आओ तोरे भौजी के हाथे के तुका फुलौरी, गोझिया, गुलगुला बनाए के खवाए दिया, और का खवाइबे करी हम। ठीक है, तब आई थे और का। आए, लेकिन एक बात ध्यान रखियो। भैया 10, 20, 50 रुपया लिहाए, मुँह देखौआ, देखौआ तो देख तो नहीं सकता कि नहीं, हाँ? मने छोट होई के हम मुँह देखौआ दिए। अरे यार, हम कहते जो नियम हो तो का कह दियो भैया। मने ब्याह कह लियो तब नाय बुलायो कि आओ भैया, बियाहवा कह लेने, थाने अंत नहीं चलाओ। नहीं, बलाई, बलाई। हमरे ससुर ससुर कहीं नहीं कि ज्यादा भीड़ भाड़ ना लेके आयो। हाँ, कहीं कि ना। सदिया होइगा है, मतलब बढ़िया ही भाभी। ये बढ़िया ही है। हाँ। कि जैसे तुका बताए थे कि बिल्कुल नागिन, ऐसा देख लो दोपहरिया में, झलझलाते बिल्कुल। यही का? करिया नाई ही यार। मने एक उदाहरण दिए थे कि मतलब बहुत बढ़िया चमकत ही, जैसे जान लो शीशा। अच्छा, अच्छा। हम समझन कि कड़ुआ तेल लगा के चमकत। नहीं, तो कहियो घूम आओ, हाँ? का घूम आई? अरे हम घरा ना रहब तब्बो तू आए के अपने भाभी से मिल लियो, ठीक है? ठीक है, देखी थे कहीं छुट्टी पाए तो भाई। हाँ, ठीक है संदीप भैया, और का? जाओ। आओ तो भैया के गोझिया गुलगुला ले धे के बनवा करे भाभी के हाथ का पूछे के बस। ठीक है भैया, हाँ? ओके। दिन एक दिन बना जा। का करी, कोई औतो नहीं कि जैसे जीव का हाल कही बतवाए ले, तई टाइम पास होई, गर्मी में ऊबी जाए थे, का करी? कमलेश भैया, ओ कमलेश भैया। क्या हुआ बाबू? वो ना आए हैं। आओ भौजी, का हाल है? ठीक है बाबू, वो ना आए हैं तोहार भैया, गोंडा गया है। अच्छा, अच्छा। हाँ, कहो तो हलिया। ठीक है, हम संदीप होई। अच्छा, अच्छा, हाँ भैया तोहार कहत रहे कि हमार और उनका संदीप भैया के बहुत बैठत है। कहो तो हलिया, घर परिवार ठीक है? हाँ, सब ठीक है, अपने बताओ, का हाल है? अब का हाल है भैया? ठीक है जवन है, और का करी? काहे, का भा? अरे, ई पूछो कि का नाई भा, ई पूछो कि का नाई भा भैया। काहे, कितना गुस्सान हो भाभी? गुस्सान नाई भैया। झूठे जब बियाह गवन करे, हमार बाप महतारी आए हैं, तो दूसरे के लइके घर और दूसरे के लइके खेत देखा दिन कनिया, हुआं तक देखो, जहाँ तक उंगली जात है, सब हमरे है जानो। 50 बीघा के जोताव रहे। अब यहाँ देख ले, लहसुन बोवे के नाई है कि लहसुन बोवे के जगह है भैया, का करी? झूठ बोल के लाए, हमार बाप महतारी बौरहा कई के, अब का बताई? कहाँ गए हैं अपना? गोंडा गए हैं, गोंडा गए हैं, हमारे वहीं जाना जाए। सारा दिन वही होटल, ये तो होटलबाजी करते हैं और का करते हैं? नेताई करते हैं। अरे चलो, ठीक है। हाँ, ठीक का है। यहाँ घर के मेहरारू लुगरी का तरसे, और वहाँ जाके लंबा लंबा छोड़े बजा दी। हाँ। अरे चलो ठीक है, हमसे मिले रहा। तो कहीं ना कि संदीप तू अइबो ना कि अपने भौजी से मिले। तो हम कहने, "अरे आई, कहियो टाइम मिला तो चला अइबे।" तो कुछ गोझिया ओझिया खोइबो भाभी? गोझिया? हाँ। अरे भैया, मजाक ना करो। अरे मजाक ना करी, गुलगुलवे खवाई दो का? का कहा था भैया? अरे कही तो गुलगुलवे खवाई दो तब। यार गोझिया गुलगुला तो बहुत मुर्राहा। का खाई, कुल का कहा था, हाँ? अरे भाभी, भैया मिले रहा हमें। हाँ। अब कहा है भैया, तोहार भाभी हाँ। एकदम काली नागिन ही। हाँ। काली नागिन जैसे हम कहेन, हाँ, इनका है, अपना मड़िघत परा जाता है। वो देखा ना, चम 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 चमकत है दोपहरवा में यहाँ। हे भैया। वही कहत रहे, अपने भाभी से मिल लिहो, तनी देख ओख लिहो और का। भैया, हाँ? एक काम करो हाँ, हाँ। कि गोझिया गुलगुला तो नहीं बनाई पाई। हाँ, हाँ। कहो तो सोइरा बनाए दी भैया। बहुत बढ़िया, हाँ, गुड़वा के पतिया लपेट के जो सोइरवा बनावा जात है उबाल के भैया। यही सब बनाए खवाई। अरे? भाभी, हाँ? तू भैया का खवावत हियो? काहे? भैया मोटान जाते, पेटवा वेटवा निकला आवत है। अरे भैया का बताई, उनका हैया पकड़े निकसक चाही हमार पेटवा, हाँ। और मरत है उनका ही निकसावत है, का करी? भाई तो हम उनसे पूछे ना। अरे खात है भैया, बैल गोरू घत खात है, खसी घत मोटान है, और हम यही गर्मी में यहाँ ऊबी जाइत है, का करी बच्चा? तब गोझिया गुलगुला बनाए दियो। अच्छा ठीक है भैया। हाँ। हम बनाए ली थे। हाँ। और तोहरी तू बैठो है। ठीक है, उनका तब बनाओ। ठीक है, हम बहरवा चली थे, बैठी थे। हाँ। हाँ, बना ली के आवा। ठीक है, तोली बैठो, तोली तोहर भैया कोंडा से आ जाए। हाँ, हाँ, देखी थे। हाँ, बनाई थे। खुआवा के नहीं, अब कुल बना के दे देबे। बहुत खराब है। अरे देवर हुए मजाक कर ली। गोझिया गुलगुला खाई। अब गोझिया गुलगुला नहीं, बस सोइरा बनाए दी थे इन्हें। खा ले, का बताई। जाओ भगवान, चली कहूँ देखी कुछ इंतजाम करी, बनाओ ना बस ले दादा।